आज हमरे बिटिया के नौता है, कहन तो रहे सब जने से चले को, अबे तक तैयारे नहीं भई। चिंकी के मम्मी, ओ चिंकी के मम्मी, तैयार होइ गयू? हाँ दीदी, तैयार होइ गएन। देखो, थोड़ा बात कइ लई, अपने भैया से बात कर रहे हैं टाइपिंग से। अरे बच्ची, ते हमसे बात करे, तुम्हें सामने बैठी हैं, तुम फोन में जुटी हो। हाँ बताओ दीदी, तैयार होइ गएन, चलिहो कि नहीं? आओ बैठो, हमार बिटिया बे तैयार होत है। ओ दीदी, तुम्हें बिटिया के का का खवइहैं, हमें तब एने से भूख लागी है। हाँ, पता नहीं मिंकी के मम्मी देहो का का मिलत खाए खातिर। मम्मी, हम तैयार होइ गएन, चलो। हाँ, चलो बिटिया, चला जाए। बिटिया, तुम स्कूटी चला लेते ना, हम पंचे बैठ के चले गए भाई स्कूटी से। हाँ, हम चला ले, चलो, गिरो ना बस। अरे पंचे भाग गए, हम तो अकेले रह गए ना, पहुँच जाए जल्दी। बैठो है मम्मी और चाची जल्दी से। चलो बिटिया, यहाँ पंचे बैठी है। चलो मम्मी। आवे वाला है ना दीदी घर? ई तो हमका बोलौते नहीं ना, तब इनका हम बोला लेन जलावे खातिर। बहुत जलती है, हमें बिटिया के देख के जलती है, वही में ना कुछ निकारा करती है। चलिए देखी चले इनके बिटिया कौन घर में रहत, मार बहुत बड़ाई करती है, हमार बिटिया ऐसे है वैसे है, बड़ा घर है। अबे थोड़ी देर में सब दूध के दूध, पानी के पानी होइ जाई। मन तो नहीं रह जाए, मगर कहन बोलाई नहीं है, बैठे से का मिले, हुआँ कुछ खान का मिल जाए नीक नीक। यह घर आए का? यह तो ना हुआ, यह तो बड़ा महल दुमहला बना है। ये ठे स्कूटी खड़ी कर दे बिटिया, देखो तुम्हें दीदी घर आ गवा। यह घर आ का? यह तो नहीं लागत है इनके बिटिया के घर आए। ये दीदी हमका जान जान के जलावे खातिर लेके आए नौता के बहाने। ये हमारी दीदी अपन बार कत्ते जल्दी बांध रही ना बे, तो एकदम बेकार बेकार लिहे रही। मम्मी, दीदी घर कितना अच्छा है ना? हाँ बिटिया, अच्छा था। चलो चली, अंदर चली। तुम्हें का होइगा, तुम ऐसे मुँह काहे फैलाए खड़ी हो? बंद कर ले, नहीं माछी घुस जाई। कुछ नहीं दीदी, ऐसे पता नहीं कैसे मुँह खुली गवा हमार। चलो चलो बिट्टी, चली घरे। चलो पहुँचियान घर में। इनके बिटिया तो घर सही में बड़के है। हियाँ तो सोफा परे है, मैं हियाँ तो कुर्सी तक नहीं ना। बिटिया, दीदी के बुलावे तक का आई नहीं ना। दीदी, आओ जल्दी, हम पंचे आ गएन। अरे बिट्टी, आ गए का? हम तो तुमका देखबे नहीं भएन। अम्मा ठीक से है और आवे में तो कोनो दिक्कत नहीं परी? नहीं बिटिया। ठीक हो बिट्टी? हाँ दीदी, ठीक है, हमका तुम्हार बहुत याद आवत रही। ले मम्मी, चाची, मिठाई खा लियो। रसगुल्ला तो खा लेन बिटिया, अब खाना वाना बना हुआ तो लाओ खा ली, हम थक गए, जाई घरे। ठीक अम्मा, आओ कमरा में चलो, हम तुमका खाना दे दे, चले खा लियो। कतनी नीक चाउमीन बनी, ला जल्दी जल्दी खा ले। दीदी, पास्ता बड़ा अच्छा बना। ए बिटिया, ते हमहू पास्ता दे दियो, हम तो चाउमीन खा ली ना। लियो चाची, खाओ। कतनी भूखी है हम, चाची हालत कबो खाना नहीं खाए के पउती। बिटिया, अब हम खाना खा ली, हमका जाए दे, नहीं रात ही होइ जइहैं। ठीक है अम्मा, जाओ। ये कैसे खा रही है? अरे खाने नहीं खाई, सबे मुँह बनावत रही आए खातिर, अब कहत कि अउ खइबे। अब जा रहे हैं बिटिया, अब आयो हमें क्यों घूमे आए, जल्दी चली आए खिचड़ी तक का। ठीक चाची, आ जइबे। नौता तो खाए मजा आ गवा। जल्दी जल्दी चला रहा बिटिया स्कूटी, नहीं देर होइ जइहैं। इनके बिटिया तो स्कूटी चला ला, तब हमार बिटिया साइकिल नहीं चला पावत। यही का सिखा दे जल्दी, वहाँ सीख जाए, फिर स्कूटी लाई दे। तो गाइज, अगर आपको ये वीडियो पसंद आया हो तो प्लीज़ मेरे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट करिएगा। जय हिंद दोस्तों।